बदनाम हुआ जानेमन तेरे लिए, लौंडा बदनाम हुआ जानेमन तेरे लिए। जाओ हमार भाई, जाओ, बर्बाद होइ गयो तू और बर्बाद कइ डारेउ हम्मे। हम तो कहिते परेशान होइ गए का। जाए जाए वह ससुरारी मा लबर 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 बैठा है आज 8 दिन से। हम का बताई इनका, अब का बताई, अब अकेले हम खेती संभारी कि घर संभारी कि अपने मेहरारू संभारी कि लड़कन का संभारी, का करी? हैं? अब वह गए हुए वह बैठा है ससुरारी में, न कुछ करे क होत होई, न धरे क होत होई, थरिया भर भर खात होइहैं, और अपने सारी सरहा से मुस्कियाए मुस्कुराए दाँत चिदवर चिदवर बतवात होइहैं। तू आए गयो हमार छोट भाई, आज तो तुहका हम बताइत है। आओ तू। और भैया, का हाल चाल है? ठीक है भैया, जय राम जी। जय राम जी भैया, जय राम जी। और बताओ। अरे अब और का, उन्हें छोटकने भाई एक जने हैं, ते बिल्कुल जान लियो, खूंटा धो के देते हैं भैया, बर्बाद के देते हैं। हाँ। जितना रुपया पैसा है, हाँ। हम तो चार पैसा परदेस से कमाइत है, अच्छा। वहीं मीठा तो ससुरवा लइ लइ जात है अपने थप्पिन थप्पी, हाँ। एक गड्डिन गड्डी, हाँ। एक ठो सारी ही है, हाँ। एक ठो सरहज ही है, अच्छा। कुल हँसी हँस के उनका लूट लूट खाए लिया थी। अच्छा। खाए नहीं भैया। हाँ, तनी बार हँस दिया थो, बस वहीं लुटाए दिया थो। हँस, हाँ। ई बेईमनवा, हाँ। अपने मरत है। हाँ। जानता हो? जइहे आवा है, वही दिना के सारी फोन की सरीवा। अच्छा। कहती जीजा। अच्छा। का करे हुआँ उतरि गयो अपने घरा? सीधा आके ससुररिया में उतरे, बताओ, खात हैं, बैग भर भर लइ ले जात हैं। अच्छा। ए, झोरा, झोरा भैया। हाँ। अब वो कपड़ा, वो बैग भरा रहता है। अच्छा। मारी सी भैया बिल्कुल लइगा संदीपवा हमारी। हाँ। बोरी के हमें छोट भाई हो हमार, कहे ना चाहिए। हाँ। लेकिन ई मेहररुआ से, अपने मेहररुआ से ज्यादा, हाँ। अपने सरीवा और सरहजिया को मोहात है बेईमान। अच्छा, तो लागत है कुछ चक्कर उक्कर तो नाहीं चलत है? चक्कर? चक्कर नाहीं हो, कोई लुटंकुर ही है। अच्छा। लूट इनका खाए जाई है। हाँ। हाँ, एका जान ले भैया। अच्छा। और बताओ, कोनो काम रहा संदीप उसका? हाँ, काम रहा, यहाँ रहा कि यार भैया, वो कहीं ना कि चले रहा हुआँ बाजार गोंडा। गोंडा जाए रहा? हाँ। वह मरिया है, आज, हाँ। 4 दिन होइ गवा। हाँ। वह गया है, पीछे परदेसो पहुँचा, अच्छा। नहाई सी। हाँ। हमकन खाना खा ले, कहिस खाना ना खा भैया, हमके नहीं कहे, कहिस हम ससुरार जाइत है। अच्छा। हमकन जा छुछुआ, हाँ। ससुरार नहीं। हाँ। कहते हैं, भैया रे, हाँ। वो ससुरार ना होए, हाँ। वो जान लियो बैकुंठ के द्वार होए, स्वर्ग के द्वार होए, हमकन बैकुंठ के द्वार नहीं। हाँ। तोहार नरक होइ जाई। अच्छा। जा हुआँ सारी सरहज से गए हुए, फूल फूल बतवात होइहैं। कहत रहे आज आवे के। अच्छा। अगर आइगे भैया तो भेज देबे। अच्छा, तो हाँ। ठीक है, तनी उन्हें भेज दे। ठीक है बाबू, अइहैं संदीप भैया तो हम, हाँ। भेज देब तुरंत। ठीक है, अच्छा, जय राम। का बताई, जय राम भैया, जय राम। हम तो कहते का छोटकने के हम बर्बाद कर दिए समय। चलिए कुछ काम पानी करिए, नहीं तो हम अकेले मरे स्वर्ग देखे कहीं। ये तो अइबे करिहैं, अइहैं तब पता चली अपन। अइहैं तो कहीं ई ना करब, ऊ ना करब। चलो, हाँ, कट कर दे। भैया के फोन फिर आइगा, लियो। हेलो, हाँ, का हो बड़के भैया? का? चला आई? कहाँ घरा चला आई हम? अबही 2 दिन भा आए, तू कहत हो यार चलाओ, चलाओ। अपना जात हो 10-10 दिन रहत हो अपने ससुरार, हम अपने ससुरार आई थे, कोई दिन ना रही यार। बा, अभी 4 दिन का भवा यार, 4 दिन में कुछ भवा ही नहीं कि नहीं। बा, अब चलाई, चलाई, ठीक है, रखो, आई थे। हाँ, दिमाग खराब किए रहते इनहू, सत्यारे लगाए लगाए फोन कहे, "चलाओ, चलाओ, चलाओ।" अब यहीं जाते भैया, 4-4 महीना रहते अपने ससुराल में, यहाँ हमारे चारों दिन ना रही। हमार सरीवा कहते, "रुक जाओ जीजा, काल चला जाए।" अब ये आज बुलाए हैं हमें, बुलाए हैं। का बताई, हमरे जीव के कलिकान है, काम धंधा ही घर के काम धंधा कही तो भैया बेच बाच दे पस गोरू के, यहाँ ना राखो, लेकिन ये मानत कहाँ है? राखे नहीं है 10-10 ठो पशु ये। अपना देहे तो हमरे बप्पा छोड़ चला गया, हम ही करबे। दिमाग खराब किया तो जाई थे, कौनो मेर देखब।